हम तो अपने घरा कब्बो चाय वाय बनाए नाय रहेन, हियाँ कौन मेर चाय बनाई? अरे हमार एक ठो सहेली रही, कहिन हा कि चीनी छोड़ दिहो, चाय पत्ती छोड़ दिहो, आ दूध डाल दिहो, बस चाय बन जाई। अब चलो देखो, बन तो गा है चाहवा, ले जाई बूढ़ी बूढ़ा के दी, देखी काव कहत हैं। एक ठो जेठानी ही और हमार बूढ़ा ही। देखी चाहवा कौन मेर बना है। अब ले जाई देखी बूढ़ा के दी, जेठानी के दी, पिए देखी पसंद आवत है कि नाय पसंद आवत है चाहवा। चाहवा तो बनाएन है अपने जान मा अच्छा है, लेकिन देखो जब उन्हें सबका पसंद आवे तब जानो। मम्मी जी, चाय कैसे बना है? चाय अच्छा बना है ना? हाँ बहू, चाहवा तो बहुत नीक बनाई है, बहुत बढ़िया चाय है। यस चाय कब्बो पियन नाई रहा। हाँ अम्मा, छोटकी तो बहुत नीक चाय बनाइसी, बहुत बढ़िया चाय है। और खनवा केतना नीक बनावत होई। हाँ हो बड़का, चाहवा तो बहुत बढ़िया बना है, छोटकी बहुत बढ़िया चाय बनाइसी। केतना यह मना कहत है कि पूरा जगह के चाहवा पी ली, एतना बढ़िया चाय बना है। अब अम्मा, चाहवा तो नीक बना है, तो खनवा कौन मेर बनी, उ तो जानिन मिली। खनवा जब नीक बनावे तब तो पता चली हाँ कि नीक बनावत ही। चाहवा तो सभे बनाई लियत है। अरे, जब चाहवा नीक बनाइन ही तब खनवो तो नीक बनइहैं। आजकल के जमाना नाय जानत हो, सबके इंटरनेट के जमाना है, सभे मोबाइल से देख देख के बनावे के सीख लियत है। और हमार सबके जमाना रहा, तब कौन मेर रहा? हाँ अम्मा, बतिया तो सही कहत हियो। हमरे सबके जमाना में तो बटन वाला मोबाइल रहा, तो हमरे सब कहाँ से नहीं देखा जाए कौनो सामान। हे बहू, जाओ अब तू, चाहवा हमरे सब पीत है, और जाओ कौनो चीज का तैयारी करो, तो खाना वाना अबे शाम का बताइब, तो खीर पूड़ी और सब चीज बनायो। ठीक है मम्मी जी, जाइत है तब हम और तैयारी करित है। मम्मी जी, आप लोग का चाहवा पसंद आवा तो हमें बहुत खुशी बा, हम तो कही चाहवे ना पसंद आई आप लोग कहीं। अरे अम्मा, तुहू के जानी का खीर पूड़ी दोपहरे में कौनो नीक सामान बनवाओ तो खावा जाए नौगी दुल्हनिया सेनी। तुहू के जानी का उहै खीर पूड़ी, खीर पूड़ी लगाए हियो। अरे नौकी दुल्हनिया से खीर पूड़ी तो बनवइबे करब। अब कहूँ आजिन दुल्हनिया जात ही, आजिन तो जात नाई ही दुल्हनिया। और कौन पता अपने नैहरे बनाए होए कि ना बनाए होए और कौनो नीक नोहर। अरे अम्मा, तू तो आजिन सेनी नौकी दुल्हनिया लंग से होई गई दादा, तुहे काव कहाए? अरे तब तुहू तो आए रहा नवा नवा में यहाँ, तो पहले खीरिये पूड़ी तो बनाई रहा, और कुछ बनाई रहा? अरे अम्मा, तहार तो वह हाल है, यही जोन खीर पूड़ी बनवाओ, फिर सुबेरे सेवई पूड़ी बनवाई दियो, कौनो बढ़िया सब्जी नहीं कि पूड़ी पकौड़ी और कुल पकवान बनवाई, पनीर के सब्जी उब्जी और सब चीज, कौनो भरुआ उरुआ ऐसा ही सब चीज के टाइम है अम्मा, तो बनवाओ। चाहवा नीक बनाई दी सके, मतलब सब चीज नीक बनाई ले है वही। अब देखो, चुप रहा दुलहिन, यह जुन तो बनइहैं वही खीर पूड़ी, और संझा कहिया मंगाई मुर्गा, तब मुर्गा उर्गा बनइहैं, और रहिहैं तब अपन धीरे धीरे कुल मेर तो बनइहैं, कहूँ एक्के दिन सब चीज खावा जात है। चाय तो देखो केतना बढ़िया बनाइसी, हम तो जानी कि चाय ना बनाए पाई, लेकिन बहुत बढ़िया चाय बनाइसी दुलहिनिया। अरे, अब नई नवेली दुलहिनी तो शुभ होत है खीर पूड़ी। अरे, हमरे सबके जमाना में यहाँ रसियाउर बनत रहा, रसियाउर भेली छोड़ के। और अब तो खीर पूड़ी या खीर बनिन जात है, अब के रसियाउर रसियाउर खात है। लेकिन अम्मा, जब हम आएन ना तो हमरे दाई मइहाँ तो रसियरवे बना रहा और सभे खाइन हा। अरे, तब तू है तो कई साल होइगा आवत जात, जमाना नाय बदलत है। जे जमाना बदलत है, वही जमाना के अनुसार कमो करा जात है, वैसे तो करा नाय जात है। आय, अब चुप रहो, संझा कहिया मुर्गा मंगाई दिया, वह बनाई नौकी दुलहिनिया। और यह जुन अब्बे खीर पूड़ी बनाई, भला वह चेक करके देखा जाए कि कौन मेर खीरिया पूड़िया बनावत ही। और हम तो जानी चाहवो ना बनाई। अरे अम्मा, तुहू बहुत ही केहू का चाय बनावे ना कि नमक बताओ, जैसे मन नमक और हर एक चीज डाले के है। चीनी चाय पत्ती डाल दियो, दूध डाल दियो, अच्छे से पकाई दियो, चाय बन के तैयार होई गवा। अरे तू ना जान पइबो, जानत ही आजकल जेकरे भौजाई रहत ही तेम नंद लोग काम नाई करत ही, वह खाली टहरत घूमत ही। जब ससुरारी में जात ही तब मजे मजे सीखत सीखत तब सीखत ही। तब भौजाई उजाई रही हुइहैं तब खनवा ना बनावत रही हुई नौकी दुलहिनिया, वह हमहू सोचत रहेन, अरे मजे मजे सब चीज सीख जाई। और कहत तो ही कि हमें कुल चीज आवत है। अब देखो कौन मेर बनावत ही, रहे लगिहैं तब्बे तो जान पावा जाई। अरे अम्मा, अब तू नौकिन दुलहिनिया लगे रहबो, हम इतना करेन कराएन, हमरे पहिया कुछ नाई है कि हाँ मोह माया लुटाओ। अब तू खाली दुलहिनिया पहिया मोह माया लुटैबो। अब दुलहिन चुप रहो, और देखो अब नौकी दुलहिनिया काव काव करत ही। वीडियो देखे वाले भैया बहिनी, अगर आप लोग का वीडियो पसंद आवे तो एक लाइक जरूर कर दो। अगर चैनल पर आप लोग नवा हो तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर करो। आप लोग से रिक्वेस्ट है कि चैनल का सब्सक्राइब जरूर करो। अब भैया बाबू, आपो बताओ, जब नवी नवी दुलहिन आवत ही, नवा नवा दुलहिन आवत ही, तो पहिले कौनो मिठा तो बनत है। अब खीर पूड़ी बनावे कहित है तो हमार बड़की पतोहिया रिसियात ही कि खीर पूड़ी ना बनाओ और कौनो सब सामान बनाओ खाए वाला। तब तोही बताओ कि पहिले खीरे पूरी तो बनत है ना। अरे आज के जमाना में अब के बारत है कंडा? हमरे सबके जमाना में इहाँ बारा जात रहा कंडा। अब पतोहिया आई गई ही, गैस पर बनइहैं और एका भिठौर लगाई के और एक भिठौर कंडा बेच दियब। और का करब, 1000-1500 रुपया मिलिन जाई। और ई समधी के फोन आवत है जानो। हाँ समधी जी, का हाल चाल है? हाल चाल तो ठीक है, अपने बताओ। ओ, हमार बिटिवा कहाँ ही? हमार बिटिवा ठीक ही ना? हाँ समधी जी, बिटिवा तो ठीक ही, काम काज सब चीज करत ही। कौनो काम काज करे में शिकायत तो नाई है? अरे अब चार चार पाँच पाँच भौजाई रही तो काम काज तनी कम कर रही तो हमें जरूरे डर लाग रहत है। तो ही से नहीं हम सोचन कि पूछ ली समधिन जी से कि हमार बिटिवा काम वाम करत ही। नाही समधी जी, बिटिवा सब काम काज करत ही, काम काज करे में कौनो दिक्कत नाई है, खाना पानी चाय पानी सब बढ़िया बनावत ही। तब और बताओ समधिन, और सब बढ़िया है? तबियत तबियत ठीक है, गाँव गढ़ी सब नीक है? और बड़की पतोहिया उतोहिया सब ठीक ही? हाँ समधी, सब जने ठीक हैं, सब चीज ठीक है, हाल चाल और सब ठीक है गाँव गढ़ी। अपने बताओ। हमरो सब बढ़िया है, तो हम वही सोचत रहेन कि लाओ फोनवा कइके पता कइली कि हाँ हमार बिटिवा ठीक ही, काम काज करत ही कि नाय करत ही। तो समधिन जायो घर तब बतिया करायो। ठीक है समधी जी, घर जाबे तब बताइब। आएन हियाँ कंडा पाथे रहेन तो वह भिटौर लगावे आएन ना। तो जानत हो आजकल के कि बिटिया पतोह गैस पर बनावत ही, तब कंडा उंडा हमरे सबके जमाना में इहाँ बारा जात रहा, अब के बारी? तो वह सोचत रहेन कि बेच वच दी, 1000-1500 निकर आई, कौनो घर के काम चली। बतिया तो सही कहत ही समधिन, तहरो बतिया ठीक है। ठीक है समधिन, तब फोनवा रखित है। ठीक है समधी जी, ठीक है, रखो तब। जाबे घर तब बिटिवा से बतिया करइबे। हाय रे हमार मैया, केतना नीक समधी बतवात है। अरे केतना बढ़िया बिटियो, केतना बढ़िया काम वाम करत ही। परिवार मिले, रिश्तेदारी मिले तो यह मेर मिले। केतना बढ़िया से बतवात है। देखत ही बहिनी, वीडियो देखे वाले बहिनी भैया, केतना नीक के हमार समधी बतवात हैं। रिश्तेदारी मिले तो बढ़िया मिले, नहीं मिलबे ना करे। केतना बढ़िया से बतवात है।